हाँ दोस्तों, हम 56 छुरिया मीडिया वाले चल रहे हैं अब कुछ रणुआ भाइयों से मिलने, जो कि 2022 खत्म होने वाला है और 2023 लगने वाला है। तो उनके बारे में और उनके गर्लफ्रेंड के बारे में उनसे जानकारी एकत्रित करेंगे। जय हिंद। धरते का पीबे बड़का भाई? लेते ना, मरते अरे, ना। नहीं, हमका वो चाहिए, गोली चाहिए हमका। गोली चाहे तो कहे आज लास्ट 25 तारीख है, आज हम कहे दे दी। गिरुद के थोड़ी के। गिरा रहा है, हम कहे दूध चाहिए। दूध ना बाबा जी कहे, हेलो लगे। का होता हेलो? ले ले, आज हमार पार्टी है के, लेकिन अगली दाय 1 जनवरी तोहरे सोन पार्टी करबे। ई सार जंगलों में दूध है, तो बा, सारे गोरे ओरे मूत मांगे होते मिलबो करत। मुतवा दे। अब चला बरधा उरधा रे, ये भी दादा बहुत छोड़े हैं अब देखा। अब देखा, मारा होगा। तो ठीक बात पूछे। पूछा। बड़ा नशा कइ दिया यार। जा मालवा से मिल आवा। हाँ, ये बात तो कहे, लेकिन हमरे केउ हइये नाही है। तोरे कौनो है? ये तू जानते ना है? हाँ। हमरे आगे पीछे नंबर लाग रहा था। एक ठी हमक दे दे। तो का मुँह में पेला थे का? मुँह में ना। ये खींच ला की? मुँह में ना, थोड़ी ज्यादा है। ज्यादा पी ले बस। तो अब मार दे मुँह भर मार ली। हरक ले। और कहाँ ते बतियाते सारे, तो कहते हमरे एक कोना है सारे, कहाँ बतियाते, कहाँ बतियाते? एक कोना है सारे, तो बतियाते सारे। अरे सारे घरे फोन लगावत रहे भाई, लाग है ये ना, सारे चाप दिए। अरे सारे घरे बतिया, सारा बहुत झूठ बोलत है। सही कहत है यार। ना तो भाई साथ झूठ ना राजू नहीं के मारे बेकार कर दिए। बैठे, मंगावा तू, अब मंगावा। मंगावत है राजू, हमहू पियब अब। हेला राजू। देखा आप? काम ना बा अब ना। अरे जान सही। आजकल भलाई जमाना ना बा। का एका बेचारी मारती है? ज्यादा नशा होई पड़ा है सार के। मार, मार। ज्यादा नशा होई पड़ा है। मार, मार, सारे, मार, मार, सारे, मुड़े पुड़ी, मार, सारे, मुड़े पुड़ी। भाग, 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 सारे। अब बस अभी जब सोवा दे का सारे का। तोर से हमें मारा ना। ओए भाई, ओए। ये इधर कौन आइए, इधर बेवड़ा आ गया? कौन बेवड़ा आ गया? कौन बेवड़ा है? इधर आइए, इधर आइए। अच्छा। हाँ। हम 56 छुरी मीडिया से हैं। का करी, निहुर जाई क्या ही? हम आपको निहुराने के लिए नहीं आए हैं यहाँ पर। हाँ। हम ये कहना चाहते हैं कि 2022 बीतने वाला है। अरे बीते वाला बा, का करी हम, बीते वाला बा, बीत गया, बीत गया, हम ना जानी। आराम से भाई साहब, आराम से। हाँ, बोला का बीते वाला बा, का कही? हम जानते हैं, हम दारू बांटत 2022। ये कौन है? मत, दारू नहीं के। पी ले, हाँ, एकदम। इसको क्यों मार रहे हो? अरे, जितने दारू ना पीन, उतना तो बेइज्जती, इज्जती कह देना, ना? राजू, मुँह देख हमरे पूरे। आज मुते है, बिहान पादब। हाँ, बिहान पादब, पटल खाई दिया। भाई, हमें लगता है इसको नशा ज्यादा हो गया। हाँ, नशा। नहीं, हम नहीं पीते हैं। सारे पागल भाई, पागल बाबा, अरे। भाई, मेरे सवाल का जवाब दीजिए। सवाल का दीजिए, राज में क्या हट गया यार, ये तो ये दिमाग खराब है, सवाल जवाब देती है। अरे भाई, बहस मत कीजिए, सवाल मार सारे, मार, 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 मार। हमका, हमका। भाई, हम चले जाएं? क्या है जाता राजू, के बुलाए थे, हम बुलाए हैं तो का? अरे भैया, तो मिले ना बा सवेरवा से। तोरे सुन रहे हैं, पूछ ले, 2022 बीते वाला बा और का हो? हाँ, लाइन पे आइए। हमका लाई चल घरे। आइए, लाई चलते लाला, लाई चलते। 2022 बीतने वाला है, इसके बारे में क्या कहना चाहेंगे? का कहना चाहते हैं आप? बताइए। 2022 बीतत बा, 23 में जितना लवंडा रही है, सबका लवंडी बनाई गई। हाँ, हाँ। बस ये लवंडी बनवा है, और का बनाई गया? जितने लवंडे सब लवंडी बन जाएंगे 23 में। अरे पगले, कहा तू मान ले, मीडिया वाले हैं, इतना पढ़े लिखे हैं, कुछ दिमाग उमाग बात हो रे। आप बताइए। हाँ, हमसे पूछा, हम बताई। टीवी पे आई? टीवी पे एकदम बिल्कुल पूरे न्यूज, 56 छुरिया सर्च करेंगे आप। हाँ। तुरंत दे देगा। अच्छा, हमरे चैनल पे आ जाबे ना, मिस्टर टुडे डांस, वो पे ऐसे झारत रही थे, ऐसे झारत रही थे। हट रे, हमार नशा उतर गए। हाँ। मिस्टर टुडे डांस वाले में देवरा ढोड़ी चटना बा। नहीं नाचे। पगला आई है। हमसे पूछा जौन पूछे थे। पूछा। हम ये कह रहे हैं, 2023 के बारे में क्या कहना चाहते हैं? जौन करब हम करब, तोहार का जात बाटे ओम्मे? अरे बता दीजिए कुछ हमें, तब टीवी चैनल पर दिखाएंगे आपको। अपने दोस्तन का हम एक एक नंबर देब, चार चार हाथ देब। सही है ना? हाँ, नंबर नहीं दिया जाता है। हाँ। गिफ्ट दीजिए, कुछ खाने पीने के लिए दीजिए। हगे खातिर पैसवा नहीं ना, तो गिफ्ट भरे के पैसा कहाँ बा? हगने के लिए पैसा लगता है? नहीं, जौन सब जाए जाए कसनिया लगावत है ने, बिना खाए पिए ना कुछ हो। एकदम सही। अब आप जाए, हमरे सोन घरे जाए। हम ये कहा चाहते हैं साहेब, हाँ। चड्ढी फाड़ लड़के के, ओकरे भले पैसा नहीं है, जाना? हाँ। तो कहाँ से गिफ्ट दे भरे पैसा, बताओ हमका दे। अच्छा, इसकी चड्ढी फटी है? हाँ, हाँ, वो है हमारे तो भाई है। दारू कहाँ से आया जब पैसा नहीं चड्ढी लेने के लिए? नेता साहब हैं बगलिया नहीं की, देखा है नशा में बा। हम कह रहे हैं इसकी चड्ढी फटी है, उसके लिए पैसा नहीं है तो दारू कहाँ से आया? अरे मुखिया से ले रहे, मुखिया जौन है उनके मांगे रहे। लाइसेंसी है ना? अच्छा, वो गर्लफ्रेंड व्रेंड नहीं है? एक गड़ुल बा, एक गड़ुल। गड़ुल का होत है राजू नहीं के? गड़ुल का होत है बतावा? गर्लफ्रेंड मतलब लड़की, माल, माल। नहीं। नहीं ना? हमरे दोस्त बहुत हैं। हाँ, भैया अब तू जा, हम जाए अपने घरे, ठीक है? जाए? हाँ, जा। हाथ मिला लीजिए, फिर मिलेंगे 1 तारीख को, अब 1 जनवरी को। टीवी पे आई? हाँ, टीवी बिल्कुल आएंगे आप। मिस्टर टुडे डांस में बता दिया आज।